अरे, हमने का खेतवा कुल कट गयल बा, कल ढोआ के बा बोझ। हाँ, और बन्हो भी है। चला, अच्छा, अब बान्हल जाइला। अरे, और कहाँ जात है मर्दे तन्ने? यहाँ आवे, पैसा ले लुए, त ई कुल बान्ह आके, जल्दी से आवे, यार आवे कुल मिला, अबे देखाई तुमने कौन कौन बान्ह। आवत ही लेना, पैसा दे ले, एकर का मतलब कि खरीद ले ले का तू? अरे, पैसवा दे लीला तोहाँ बन्हाई भी दा, फ्री ना दे लीला पैसवा, खरीद ले ना आइला तोहाँ। जल्दी जल्दी बोझा बान्हा, आधा घंटा में बन्हाए के चाहिए। न बना तब हम आवत हिला, तब तो हम बतावत हिला। नेता एका कि जौन का बताओ ना कर, पैसा देवे कर मतलब कि का? गुस्सा पे जब बनबो तन्नो न कर। ए नाहीं रे, रतिया के हमने के बंटी दबी दइहाँ। अरे वो तो झूठा बोलत रहली बस। चला, चला। चला। अच्छा, अच्छा, हमने का हल्की में ले ली ना वो। करत ही ना का चिल्लात है? अपने कुछ करत ही ना, खाली बैठल बाए। बहुत जल्दी जल्दी गोलिया नहीं तो पैसा वैसा ना देई तब। गिर जाते, एक टाइम से गोलिया में। चिल्ला के ना, गुस्सा मत रहा, मैं कुछ मानो सानो में। बान्ह मत, हमसे का मतलब, हमने खाली हम अपन बान्हब ला और राती का अपन देहन बंटी बबली अपन लेके हो जावला, तो कि देबो न करो, अइबे लगे ना, मार चपले कहीं तुरंत। असीला त रुका, अब्बा, हरदम हाली हाली पर पॉकेट का साथ लगा दी। चला गुड़िया, घर चला, अपने घरे चला जा। अरे, हाँ? ई का कुल तो सही से गेहुआ ना गोलियैला ना, ना बन्हला, उन्ना सबके पैसा चाहिए। अब हम बतावत हिला, रुकल ला। पैसा चाहिए ना सबके, हम बतावत हिला, अब पैसा लेवे।